इहे करबू कि तोका खाना ना बनावे के का जरूरत बटाई? हम खाना ना बनाओ। सुनती है? जब खाना ना बनावे को हो तो तोका कहे दिन तोरे ई होए लागत है। तब हमेशा करे लगी है। अरे, का बोले? का बोले? ई का भो तोका? खाना बनावे त तोका मोबाइल मोबाइल देखाए लगा था, मोबाइल मोबाइल ना चला, खाना बनावा। ते तू पोछ दे। पोछ ओछ ना बोले होता, चल खाना बनाओ। खाना ना बनाओ, खाना ना बनावे ना होते। तो का करे आवत है? खाए आवत है। फोटो खींचे आवत है? थोड़ी ना रील्स बनावत है। रील्स बनावत है, जब देखा तब। लावा, बढ़िया। अरे, का बोले? हे भगवान, लगा दे, फोन ले बीमारी है। अगर फोन ले तो एकरे करंट फैल जात हथवा भरे में। अब का करी, खाना वाना अकेले चली बनाई हम। और जब इनका बनाए कही थी तो इनके मिर्गी ने आवे लागत है, का जनी का। चलती अम्मा से बताओ, इनके का निका भा बाटे। ले ले, खूब सेल्फी खींच ले। करे पतोहिया, तोहका इहे काम है, खाना पीना बनावे आवत है? आय? अब अम्मा? कहती खाना वाना बनावे आवत है? तनी हंस जा। दे मोबाइल, चल खाना बना। ले, ले, ले। बताओ, एकरे रील्स वाली बीमारी भया, हम जनते ही नाहीं रहे, कानी कहाँ से एक अपने घरे में लिया आए, पगले ठगले ठके। कानी कहाँ से एकदम पागल लिया है। जब देखा तब सेल्फी लेत रही। बियाहे में गए रहे, देखा हमको का पता। अबे हंसिन देव तोका देख के बढ़िया आया है। बियाहे में गए रहे, इनका देखा है, मोबाइल लेके बैठी रही, हमका का पता मोबाइल वाली बीमारी एकरे पकड़े है। हम जनते ना रहे, अब हम बियाह कैले मोबाइल लेके बैठी रही। अब मोबाइल रच्चो छीन ले तो मिर्गी आवे लागत जना एकरे। काहे बरबरात रोगाई जात है। चल जल्दी खाना बनाओ। अबे खाना हम रील्स बनावत ही। रील्स बनावत ही है, सारा दिन तो रील्स बनावत ही। चला खाना बनावा, फिर वो रील्स बनाओ, छुट्टी हो जाए तो। चला आवत ही बनावे। चला आवत ही। चला आटा आटा सान दे, ठीक है? ठीक है, चला आवत ही। चला आवत ही। जल्दी आओ, बोलावे के ना पड़े हमका। हाँ, ठीक है, जा। तो उठी नहीं पावत ही। गोड़ ओड़ पिरात, अरे राम। यार, एक तो का जनी कहाँ ये अगलेट पगलेट से जीव गियाई के बाटे मारे, यहाँ एकदम नरक बनाए देहे बा सबका। ऐसे जीव गियाई के बा, ऐसी अगलेट पगलेट कानी कहाँ से आई गया पतोहिया, तो सुनतो नहीं है भगवान। का बुआ, काय बोलाऊ? चला आटा लगावा, इतना देर से कहाँ लगाई? हमरे लगावा, केकरे लगाबू? अरे राम रे, ई का कह दे रे? अरे राम रे, जे देखी, अरे राम रे, हम ही नहीं कि भूतिनी आई रे? हम ही, तू है और के है? अरे हम तो डराई के बतावा रे, का बा? जे देखे का कहे गाँव वाले मनई का कहिए? लगाई दीन हम। बहुत नीक लागत है, देखा। लगावे के ना के हम तो लगाई दी का? अब लगाई दी का? अबे माँ, यहाँ अगल पागल है, यहाँ हमहू का अगल पागल बनाए देत यहाँ, इमे देखत ह, जे देखे का कहे हमका गाँव वाले कहिए, ये देखा, यहाँ पतोहिया इनका देखत हिया कैसे बनाए दे है, अबे केहू जनते ना ई पगलेट हिया है, का जनी कहाँ से आई अब है। हम तो रील्स बनाई लिया, नीक लागत हिया। अरे राम, जैसे भूतिन लागत ही हम। काहे चौकत हिया? तू तो कहू लगाए दे, हम लगाए दी नहीं। ले, आपन लगावा, चाहे जिन लगावा, हम जात ही उठ के हियां से। तो का करिए काटवा? एकर लगा, सान डाबा और काल दो लगा, लगा, कहत रहे, साने कहत रहे, इतना देर समझ नहीं पावत सही सही बोला करे ना, ई का बटे लगाओ, तू कर दिए है। हाँ, का बटे ई का? ये मोबाइल है, अरे राम, ले, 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 ले। अब हम जात ही, हाँ? और यहाँ तो सान डाबा। पानी दे दो। जे तोका पानी दे, बैठी रहन का पानी ले आई हम। हमका का बा, जब पानी रही है, तो सन बना रही है, जिन सन तब तक हम रील्स बना लिए का, उठी जाए दे। एक तो का कहत है, अगलेट पगलेट जब से घरे में आई गया, सारा काम हमइन के करे के पड़त है। जीव गिया गया करत करत, आ तनिक मोबाइल वोबाइल छोड़ लिया तो पगलेट मिर्गी ऐसा आवे लागे। मिर्गी आइ जइहें, बूढ़ा कहिहें, "बिटिया, तुहिन कइला बिटिया, उ पगलेट इहा का करबू?" जाए दे, आज कइ लेते ही, आज नेवता बा गाँव में, आज संझा खाना वाना ना बनावे के पड़े, आज नेवता खाए जाबे सब जने, आज छुट्टी है रात ही खाना बनावे से, और ऊपर से हम चावल बीनते ही जल्दी चावल डाल दे। उनका पगला क कहे यहाँ कि आटा सान लू बूढ़ा, अब का जनी आटा सानत यहाँ है कि नाहीं सानत यहाँ, देखे के पड़े जाए के। जाती चावल ओवल डाल दे, करे हुइहें तो करे हुइहें, नहीं तो फिर जाके हमहिन करबे और का करबे। जात ही देखे का करे यहाँ। अटवा सानू? अम्मा गए हैं, वो पानी लेके आ तब सानी ना। पानी लाए अम्मा गए हैं? हाँ। अम्मा तो हमसे जा कहिन कि आटा सानती है वो। अम्मा पानी मंगाए। अच्छा, मोबाइलिया रख दे आप, ठीक है? सुन लेवा करा तनी के। अरे, हम कुछ बनाए बताई दे। कुछ बनाए बताई दिया। इतना देर से हम लखत नहीं आटा सान उठावे चली खाना बनाई। अच्छा, कुछ बताई दे बनाई, हमको कुछ सिखाई दिया। कुछ सिखा दी, का सिखाई? हमका आटा खेलवे बता दे। अच्छा, चला, रखा कराही, रखा। गैस जलाई? हाँ, जलावा। इतना लाइटर है, तोका दिखात ना, मच्छी से दिखात है। मस्त चलाऊ। रहाई दिया। अब का करी? अब डाला, एमे पानी डाला। हेलो, हम सीधे पानी डाली? हाँ, पानी डाल दे। तेल ना डाल देते हैं? तेलवा डाल दे तनी के। तनिक डालू, एकदम नहीं भर दिया। बस, बस, बस। पूरा तो भर देहू। चला, और डाला, पानी डाला अब। तनिक डालू, तनिक। अरे राम रे, पूरा, अरे राम, बस कर तू। ले आ, भर देहू। अब चलाई? चलावा। बतावा ले, पूरा एक कराही पानी में भर दीन, तनिक तेल डाले का इतना है। आटो डाल दिया। तेल अब चाहे जौन मर्जी तौन करा। वाह, वाह, आटवो डाल दीन। बहुत बढ़िया हलवा बन गया। नमको डाल दी? नमक नहीं, जहर डाल दे एमा। नमक डाल दे। मिर्चिया? हाँ, मिर्चियो डाल दे। तुहिन खाऊ, बहुत नीक बनावत है। देखा। हाँ, बनावत रह जाती, अम्मा से बतावे, कह देब कि ऐसे ऐसे बनावत यहाँ पे हलवा लेके यहाँ खाऊ आज खूब बकायदे। खाबू कि ना का? हम ना खाब, आप खा चाहे जिन खा, जाती अम्मा के लगे हम। आप बनावा चाहे जी बनावा, ठीक है? खाई ले तो जा। हम ना खाबे। खाई ले। नहीं, हम ना खाब, हम जाते हैं। जा, तो रील्स बना ले।